का हो तिवारी? हाँ भैया। कहाँ बिजली गिरे? बिजली का गिरे भैया, यही कन्हैया भगवान के जन्माष्टमी नचान बा, जानता है? उनकर जन्माष्टमी नचान बा, तो लखत ही तमाम कुल प्रोग्राम, पूरी तरकारी कुल सब बनवाए, जौन है कुल भंडारा करे। सोचत ही 2 दिन 4 दिन जौन है चलब खाबो करब, 2, 3, 4 दिन चलब इनका खियौबो करब। अरे राजू, चला जाता है उनकी यहाँ जौन हवा, वहाँ गोकुल में नंद बाबा की यहाँ। तो उनकी बड़ा भारी प्रोग्राम बाटे। उनकी यहाँ का हुआ है? अरे कृष्ण भगवान बर्थडे है, 15 तारीख ये की है। कहो कन्हैया के? हाँ। उनके लड़कवा के, नंद के? हाँ। अरे राम रे, बहुत हैवी प्रोग्राम के हैं ना? भारी कार्यक्रम बाटे, जाओ वहीं खूब अपन खा नहा। जा राजू, हम ऐसन तैसन पंडित नाहीं ही है। हम, कहो, उनका लड़किया जवन है, पूरा, सुनी थे कि मथुरा भरे कुल दही वो चोरा के ले भाग रहा, कुल खाई नहीं आज के सुख से दही माठा नाहीं खाई पाए, उनके लड़किया के डर के मारी। और उनका लड़किया कुल इतना गोकुल के मेहरारू रहे, कुल के साड़ी कपड़ा कुल चोरा के ले भाग बने में जवन आए है। ओकरे के राजू पानी पिए जाए बात है, हम कहीं ना जा भाई, हम चलता ही।